वीडियो को लास्ट तक देखिएगा। का रे, घूम का ये? कहाँ घूमत हई मर्दवा, जब देखा तब तू चिल्लावे करेला। त करत का है सारे घूमे कलामा? बिलनही होत हो निकर जात है, आवत है एक थरिया चाँप लेत है, फिर निकर जात है, घूमत है और करत का है तै? का करी उहे बतावा। उहे ना बतावा, तो हम घर में रहइ ना देब, ये दशहरा इतरऊ तो है। काहे ना रहे देबे? का करे रहे देब? खाली चाप के खाबे एक थरिया और दिन भर घूमबे जाके। तो का करी, उहे पूछत हई। अरे सारे जो कतो काम धाम कर, चार पैसा कमाओ और का करबे? हमरे इतना जान ना, हम कमाए धमाए लेब कतो, ठीक ने? तो निकल जा हमरे घरे में से, ना रहे देब तोहइ हम घरे में। अरे मर्दवा का निकारत है, जहर माउर लाइ के दे दा, खाइ ली मर जाई। खाके मरू जाता सही रहा सरऊ, कम से कम अखमुन तो होइ जाता। निकर सारे, हम घरे में ना रहे देब तोके। हमार आधार कार्ड लाइ के दे दे, हम निकर जात है। सारे तोर जितना कार्ड हो, कुल हम लाइ के दे देत है, त निकर घरे में से। लावा दे। हे ले अपन आधार कार्ड, हे ले पैन कार्ड, हे ले वोटर कार्ड, भाग जो सारे, दोबारा आए मत घरे में हमरे। नहीं आइब, जा। जा सारे, नहीं तो सरऊ नहीं तो जिंदगी के हमरे बवाल भए हैं एकदम से। कहाँ जात है झिंगन? हमार बाबू भैया हमें घरे से मार के भगाए देन। अब जात ही यार वार कतौ भटकब और का करी। काहे बदे मार के भगाए न? हमें कहते हैं बेहल्लवन मतिन यार वार घूमत है, जाता कतौ चार पैसा कमाता है धमाता है। तोही बताओ जो हमरे देहिन कतौ जनवन बात, हम कैसे कमाब धमाब भैया? अबे तोके हम का कही, हमरे घरा वाले हमें खुदे परेशान कइ देन, कहत हैं जाते कतौ देश परदेश 2 रुपया कमाते, अपन जिंदगी बनौते, हमार सारा कमाए के मने ना कहत। भैया हम का करी, हमरे खुदे न समझ में आवत हो। अबे कौनो दिमाग लगौते ने। एक तो जुगाड़ लगाई, अगर लग जाई भैया पैसे पैसा हम कमाए लगब। अबे वही जुगाड़वा हमरो बदे लगा दे। चला। चल। ए भैया। का भैया? आधार कार्ड में जन्म तिथि चेंज होइ जाई? हाँ भैया, चेंज होइ जाई। ले भैया, हमार चेंज कर दा। कितना करे क हो? 1 जनवरी 1960। का रे सारे, इतना ज्यादा उमरिया का करे बढ़वावत है अपन? तै जानत है, हमरे जान हौ ना, हम कमाए धमाए पाइब ना, ऐसी बढ़िया उमरिया ज्यादा करवाए लेत है, 60 साल से ऊपर होइ जाई, वृद्धा पेंशन हमें मिले लगी। अरे सारे, पैसा के चक्कर में का करत है तै? हम तो कहत ही सरऊ तोहूँ करवाए ल्या। ए भैया, हमरो बदल दे तो, 1950 हमार लिखा।